ई बतावा तू, हम तोसे टमाटर कहे रहे लियावे के, ई टमाटरवा कहाँ बा? देखात त नाई बा एमन। टमाटर समाटर का करबू खाए के? जौन सब्जी लिया है चुमार से यही सब्जी बनावा, यही खाई जाए। टमाटर वमाटर ना बने जब तक महंगा रहे। अब हम कोई जानित नाई, जब तक टमाटर ना आए तब तक खाना ना बने, घर में चाहे जौन हो जाए। अरे सुनत है हो, अरे कहाँ गया? पता ना सुबेरे सुबेरे का करे लगत हन कि इनकर कनवे फूट जात है, सुनाई ना देत। अरे का बा, कुछ बतउबू? इतनी जोर जोर से सुबेरहा सुबेरहा चिल्लाए रही हो। अरे तो अंदरवा होबा तब बताई कि तुहें दूरिये से नटाई फाड़ फाड़ चिल्लाई, इतनी ताकत ना रही गई हमरे अंदर। बतावा का भा? 10 मिनट हम फुर्सत से ना रह पाइत, समझ ले कि एकदम आफत मचाए तू रख देथू चिल्लाई चिल्लाई। अच्छा, हम चिल्लाए के रख देइत है, अगर खाना ना बनाई तो तुहू चिल्लाए के रख देबा, कहबा हमें कामे जामे देरी होत बा, अबे खाना पीना तैयारे नाई भवा बा। अगर यही बात होए तो जा, जौन पहाड़ उखाड़त है जा उखाड़ा, हमहू चलत है चुम्मार से सोवे, चिल्लाया जिन। अच्छा देख, अब ज्यादा ते पकर पकर कर जिन, केथा बिना बुलाया है, ई बताओ। आज घर में कोई सब्जी वब्जी बा नाय, केथा सब्जी बनाई? अगर दाल बनाब तो कहबा हमरे के डेली दलिये बनत है और सरवा कुछ रहबो नाय करत। जा, जाके बाजार से कुछ सब्जी वब्जी लेके आवा। हाँ, तो बता दे कौन कौन सब्जी लियाउब बा, तबे तो जाके लियाउब। अरे ते जाके ये कुंदरू, पटर, लौकी, नेनुआ ये लेते आवा, और का लियाउब? अरे तो चार पांच सब्जी एक दिना मंगवा के झुरवाबू का? इतना पैसा ना बाढ़ा बा हमरे पास कि तुहें लिया के गाज दी। अरे तो रोज रोज कहाँ तू बजरिए जात है? हफ्ता में एक बार तो जात है। जा लिया के रख दे, 4-5 दिन चले आराम से। तुहें का? तू तो मुँह से बोल देथू, जब कमाबू ना तब तुहें पता चले कि पैसा कितना खटे के बाद आवत है। अरे तो खटा तो का सब्जियो ना लियउबा, पैसवा का करबा, मुँह ना डलबा अपने? अच्छा देख, ज्यादा ते हमसे पकर पकर जिन कर, तुसे बहस लड़ाया बेकार बा, जात लेते आओ। चार पांच सब्जी बता दिहन, और सब्जी इस सीजन में इतना महंगा बा कि 200-250 रुपया आराम से चला जाए। अरे हाँ, एक बात और सुन ले, टमाटर लेते आए टमाटर, बिना टमाटर के हमार न चल पाए। अरे ते पगलाई गए है का? टमाटर इतना महंगा बा कि ओके छुए के हिम्मत नाय पड़त बा, और ते खाए की बात करत है। टमाटर वमाटर ना आ पाए, हम बता देत है तोके। हम कुछ जानित नाय, टमाटर चाहे महंगा होए या सस्ता होए, अगर आज टमाटर आए खाना तभी बने, नाय तो आज भूखे पेट सोवा। हाँ हाँ, तोहर बाप तो रुपया और हमें नोट छापे वाला मशीन दे दिहे बा ना, जौन इतनी महंगी महंगी सब्जी खाबू। छोटी छोटी बात पे हमरे बाप के ऊपर जिन चढ़ा, हम बता देते तोके, नाय तो बहुत बवाल हो जाए। अरे जा तू, जैसे तू हो वैसे तोहर बाप हो, वैसे तोहर महतारी हो, पूरी खानदान हवे। हम तो तोहसे शादी करके पछतात है और कुछ नहीं। जब शादी होत रही तब तो कहत रहा कि तोके बम्बई घुमाओ, कलकत्ता घुमाओ, गोवा घुमाओ, सऊदिया घुमाओ। अब तो तोहे खिया में तोहार हालत बेकार हो गया बा, घुमाओ तो बहुत बतिये दूर बा। अरे तो का हमें पता रहन का कि तू इतनी उड़नबाज हो? ये तो हमें शादी के बाद पता चला है। तोहे के घुमाए, तू तो सबके खुदे घुमाए देबू। अब ज्यादा तू हमसे बहस लड़ावा जिन, ना तो मैटर बहुत गड़बड़ हो जाए। अब शांति से जाके टमाटर और बाकी सब्जी लेके आवा। अब मैटर का गड़बड़ हुए? मैटर तो जब शादी भा तबे गड़बड़ हुई है। का भा? का बकत है तू? अरे कुछ ना, कुछ ना बकत है। अरे वही सोचत रहे कि का का लियाउब बा और कुछ ना। अब जा, खड़ा होके टाइम पास जिन करे, ना तो हम खाना बनाओ तो चिल्लाबा कि हमें ऑफिस में जाए से लेट होत बा, जल्दी खाना बनाओ। हाँ हाँ, जात है, जात है। जोने आदमी से शादी होई गवा बा कि जिंदगी नरक होई गवा बा हमार। अरे ले जाओ भाई, टमाटर ले जाओ, बहुत नंबर एक टमाटर है, एक बार खाओगे बार बार आओगे। अरे ले जाओ भाई, टमाटर हमने बहुत ही मद्दे कर दिए हैं। अरे ले जाओ भैया, नासिक है नासिक, एक भी टमाटर बुला नहीं पाएंगे, मौसमी की तरह ताजे ताजे टमाटर हैं। ले जाओ भैया, मैंने बहुत ही मद्दे कर दिए हैं। गदड़िया दी गैंगस्टर आपके गली और मोहल्ले में आ गया है टमाटर बेचने, आइए और लेकर जाइए। अरे यार भाई गदड़िया, सुबह से 1 रुपये की बोहनी ना हुआ बा और ना ही एको ग्राहक आए हैं। लगत बा आज तो पूरा का पूरा दिन ऐसे खाली चला जाए का। अरे यार, ते टेंशन काहे के लेत है? इतना महंगा टमाटर बा ना, क्योंकि लेके हिम्मत नाहीं पड़त बा। अइहैं, थोड़ा बैठा रहो एक आध डेढ़ घंटा, देख हमें ग्राहक कैसे अइहैं। हम तो तोसे यही मारे पहले बोलत रहे, देख भैया गदड़िया, टमाटर जिन ले, इतना महंगा टमाटर पर कोई ग्राहक ले खाई ना पाए, लेकिन तू है कि टमाटर पूरा ले लिया, ले ले लिया तो भोगा। अरे तो तू पगले है का? 50 रुपए किलो खरीदे है, अगर मान ला हम 140 में ना बेचे, 100 में बेचे, तब तो किलो पाछे 50 रुपए पाउब, और सब्जी में इतना ना कमाई पाउब। हाँ, हमहू यही 4 घंटा देखत है, तोहार 100 रुपये किलो कुल बिकान जात बा की। अरे भाई, ते टेंशन काहे के लेत है यार? जब कारोबार किया कर न, तो दिल थाम के किया कर, घाटा और नफा के ना डरावा कर। अगर इतना देखबा न, तो समझ ले तू कारोबार कर चुका है। अभी सब बात छोड़ और थोड़ा आवाज लगाओ, ताकि ग्राहक जाने कि इधर टमाटर बिचात बा। हमें का, हम तो सुबेरे से चिल्लाते हैं, नी पनियो पिए भरे पैसा ना मिला। अरे ले लो भैया, टमाटर ले लो, आपके गली और मोहल्ले में आ गया गदड़िया द गैंगस्टर टमाटर वाला। अरे भाई साहब, बताइए, क्या चाहिए आपको? अरे टमाटर के दुकान पर आए हैं तो टमाटर ही लेना है ना। ये बताओ कि टमाटर का रेट दे रहे हो? अरे भाई साहब, आप रेट ना पूछिए, आप तो आपस के आदमी हैं। सिर्फ आप बताइए कि आपको कितना चाहिए, हम आपको पैक करके दे देते हैं। अरे नहीं भाई साहब, पहले आप सब रेट बताइए, तभी हम टमाटर लेके जाएंगे, ऐसे थोड़ी ना लेकर जाएंगे। अरे चलिए ठीक है, आप पूछ रहे हैं तो बता ही देते हैं। वैसे तो टमाटर 150 रुपए किलो है, लेकिन अगर आप लेंगे तो 130 रुपए किलो लगा देंगे। 130 रुपए किलो? अरे भाई, का मजाक कर रहे हो यार? अरे भाई, हम मजाक ना कर रहे हैं। 100 रुपए किलो तो हमारा खरीद है, तो 10-20 रुपए ना पाएंगे तो बेकार है बेचना टमाटर। तो फिर रहने दो भाई, इतना महंगा टमाटर हम नहीं खा पाएंगे। हम नेनुआ, लौकी, कोहड़ा लेकर जा रहे थे, हमने सोचा कि टमाटर भी लेकर चलते हैं, लेकिन इतना महंगा बता रहे हो, रहने दो भाई, हमारे बस की बात नहीं है टमाटर खाना। अरे सेठ, आप ही बोल दीजिए कि का रेट लगा दूं। अरे आप भी तो कुछ कहिए। अरे का हम बोलूं यार, इतना महंगा तुम लोग बता दिए कि हमारा बोलती ही बंद हो गया, अब मैं क्या बोलूं? अरे नहीं नहीं, ऐसी कोई बात नहीं है, आप बोल दीजिए जो रेट खरीदना चाहते हैं। अगर भाई तुम लोग को 30 रुपए में पड़े तो 1 किलो दे दो। क्या 30 रुपए में? अरे नहीं नहीं, जाइए, 30 रुपए में तो हम छूने भी नहीं देंगे आपको। अब जितने का हम लोग का खरीद है, अब उससे भी कम मांग रहे हैं तो कहाँ से हम दे पाएंगे? अब देखो भाई, हमारे पास जो हिम्मत था मैंने मांग लिया, अब जैसी तुम्हारी मर्जी, नहीं दोगे तो का जबरदस्ती ले लेंगे का हम? अरे अब आप जाइए और दूसरे ग्राहक को आने दीजिए। अरे हाँ हाँ, जा रहा हूँ, गुस्सा काहे को कर रहे हो? अइसन अइसन ग्राहक आ जाते हैं भाई लोग, का होए धंधा पानी का। का भा, आ गया लइके? का का लिया बाजारे से? दा, फटाफट जाई बनाई। हला ला देख ले तू ना, का का बा झोला में। ई बतावा तू, हम तोसे टमाटर कहे रहे लियावे के, ई टमाटरवा कहाँ बा? देखात त नाई बा मन। टमाटर समाटर का करबू खाए के? जौन सब्जी लिया है चुमार से यही सब्जी बनावा, यही खाई जाए। टमाटर वमाटर ना बने जब तक महंगा रहे। अब हम कुछ जानित नाई, जब तक टमाटर ना आए तब तक खाना ना बने, घर में चाहे जौन हो जाए। काहे ते दिमाग खराब करत है रे, टमाटर के चक्कर में पगलान है, किचाहिन मचाए के रख देत है सुबेरे से। अब चाहे किचाहिन होए और चाहे जौन होए, टमाटर आए तो आए, ना आए तो खाना ना बने, आज भूखे रहा ऐसे। जौन जौन इनके खाए के रहन, उ लेते आए, और जौन हमार फेवरेट हवे, ओके ना लियाए। रहा ऐसे, एक आध दो दिन भूखा रहबा तो तोहार दिमाग खुदे खुल जाए। अब तू बेमतलब के हमार दिमाग खराब जिन करा, ना खाली फोकट में का थपड़ा पाई जाबू, का मतलब निकले? यही मारे कहत है किचाहिन जिन करा, जा शांति से जौन लिया है के यही बनावा। आज चाहे जौन हो जाए, चाहे मार होए और चाहे जौन होए, खाना ना बने तो ना बने। आज हमहू देखब कैसे तू टमाटर ना लियो है। कब्बे से शांति से समझावत है, तोके समझ में नाहीं आवता। रुक रुक, बतावत है तोके हम। फेंक ई झोला सोला। बता, मनबे कि न मनबे? बोल। न मानब, आज हम न मानब। तू आज केतनो मारा हम, आज मनबे न करब। बोल, मनबे कि न मनबे? बोल। आज तू हमके मार डलबा, तबो न मानब, हम बता देते तुहैं। इतना कब्बे से प्यार से समझावत है, समझ में नाहीं आवत बा। तोहरे जैसे मेहरारू के न रोज सुबेरे दुई गोजी मारे, तब सही रही। ला, मारे है ना, आज अच्छे से खाना बने, खा लिहे जाए के बनाए के, जात है हम। जात हो तो एक बात यो ख्याल कर लो, दोबारा आओ जिनी घरे में। तोहरे जैसे कंजूस आदमी के साथ रहे के हमें कोनो शौको नाई बा। आज के मेहरारू के तनी के छुटका दे दे, एकदम से उड़ जात हैं। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना और ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।